फिर हमरे दोस्त दुबई रहे, दुबई से नहीं 3 साल पर लौट के आया है, खास दोस्त हुआ, ला चली मिली आइत है, हाल चाल ले आइत है। हाँ, अब मिलब तो जरूरी है कि नहीं? हैं? बहुत दिन के बाद मुलाकात हो जात है दोस्त सनी। तुझको ना देखूं तो मेरे दिल को चैन आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है हो। ए स्वामी, ए, रुका तो तनी भर। अरे मलकिन, ई का मने घूंघट उंघट काढ़ के कहाँ जाती हो है? हैं? ई तू कहाँ बैग वैग लेके तैयार होइ गयू? अरे मने गाँव में से जाबे तो मने घूंघट ना काढ़ी, मानी तो भाग के आने शादी करन है, तो का होई गवा? हाँ, अभी दुलहिन हन दुलहिन, समझो? अभी दुई ठो बेटिया बेटवा है, तो मने का बुढ़ाई गन है, घूंघट काढ़ के चली ना, हैं? अपने से बड़े के मान सम्मान इज्जत करे चाही। अच्छा, अच्छा, तब भाई चार हाथ घूंघट काढ़ लियो है। अब मने कहाँ जात ही तू? देखो, हैं? भले हम भाग के शादी करे ना तू से, हैं? हमें नैहरे जाए का है, 5 साल होइगा, बड़ा याद आवत है हमरे अम्मा के। ठीक है मलकिन, अब और का, अब जब तू कहा तो चलो मिलाए लाई है, हम जाते हैं अपने दोस्त से मिलाए, बिहान जा मिल अइबे, चलो। चलो गाड़ी स्टार्ट करा, जल्दी से बैठी था। मलकिन, हैं? अतना रोज के बाद अपने नैहर आई है, का तोहार बाप महतारी तोहका अपनइहैं, भाई भौजाई, हैं? हमका तो ऐसे लागत है, होइ सके तो बेइज्जती न करें। ए जी, ई का कहता हो, हैं? ई अतना रोज के बाद आन पुरान चिरान होई गइन त काहे नहीं अपनइहैं? हाँ, अम्मा से अपने गोड़े गिर लेबै, हैं? अब बहुत अम्मा के याद आवत रहा, भौजी के याद आवत रहा। मिठइया तो लिहो अपने भौजी के मनपसंद रसगुल्लावा। हाँ, हाँ, और का, काहे ना ली, हैं? अपने भौजी के मनपसंद मिठाई लायन है। ए मोरी मैया, इतना कस के गर्मी लाग रहा कि का बताई, भवानी परे लइटिया भाग गा रहा। हाँ, अब यहाँ पेड़ के तरे बैठिन, कितना सुकून मिलत है। हाँ, ठंडा ठंडा हवा चलता है, मना कहता यहीं लाओ लेट जाई। रिमा झिमा, रिमा झिमा बरसई बादरिया, चुअई बोला तुहरी झपड़िया नाई। चुअई बोला तुहरी झपड़िया नाई। रिमा झिमा, रिमा झिमा बरसई बादरिया, चुअई बोला तोहरी झपड़िया नाई। भीगला है शिवा हमारी चुनरिया, हम चली जाबे अपन नैहरवा नाई। कैसे का जाबू गौरा अपन नैहरवा, कैसे का जइबो गौरा अपन नैहरवा। गंगा मैया मारली लहरिया नाई। रिमा झिमा, रिमा झिमा बरसई बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया नाई। भौजी, भौजी नमस्ते। हाँ? आई रे मोरी मैया, हे, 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 नंद हमारी, दूर हटा, दूर हटा। तू का करे आई हो यहाँ नैहरे? कौन मुँह लेके आई है? भागा ना, हैं? भाग गए रहा। हाँ, अपने भाई का इज्जत माटी में मिलाई गए, अपने बाप का पगड़ी उछाल गए। हाँ, कौन मुँह लेके आई है? चलो यहाँ निकलो। ए भौजी हे, ई का कहत हिउ? हैं? हम तो कहन कि चलो, भाग गन तो का होई गवा, अपने घरे खुश तो हन। हाँ, हे भौजी, देखो भगवान के दुआ से सब कुछ है। हे भौजी, हम तो कही कि तू सबे हमका माफ कर देबो, लेकिन अबहीं हमें तू सबे, वह तोरे सबके अंदर जहर भरा है। हे भौजी, देख, इतना प्रेम भाव से आयन है, हाँ, अपने नैहर, कि हमें मान सम्मान इज्जत मिली। हे भौजी, तू तो हमें समझ सकत हो ना, हैं? कोई प्यार करत है तो ओकरे साथ चले जाए, कोनो गुनाह करन है? ओ हो हो, हाय रे मोरी मैया, हमार सबके नाक डुबाई चली गयो। बतावत ही प्यार करे कोई गुनाह करन है? भगनो लेके चले, चले यहाँ फुटा। ए भौजी हे, ले हा ले, का बोलते तोरे खातिर मनपसंद तार मिठाई लायन है। हाँ, दुई थैला में यहाँ दुई ठो भतीजन खातिर कपड़ा है और तहार मनपसंद रसगुल्ला लान है। हे भौजी हे, हमका माफ कर दे, अब नैहर आए ना तो कहीं लोटा पानी ना पूछबो, खड़ी खड़ी देखबो। अच्छा चलो ठीक है, यहीं बैठो खटिया पे यहाँ। हाँ, हैं? तू आपन रसगुल्ला अपने पास रखे रहो, हमरे लड़के बच्चन के कपड़ा लाए जरूरत नहीं है, हम सासू अम्मा के यहाँ बुला लेके आई है, छगड़ी चरावे गई नहीं। ठीक है, ठीक है भौजी, हम बैठी थे ठिन। हाँ, जा जल्दी बुला ला अम्मा का। आई रे मोरी मैया, बतावा ले हाल, हैं? थू थू कराए के भतार काटो चली गई है, हैं? लव मैरिज कइ के गई ना है यहाँ से, नकवा कटाई के। का जानी कौन मुँह लेके आई है देखावई। हाँ, चली तो सासू अम्मा बुलाए लाई, हमका बनी रहे, हैं? ऊ करती ललचौती है रसगुल्ला देखाई के। हम इतना जल्दी ऊ नहीं ललचाए वाली हैं कि रसगुल्ला देखा तो तोका माफ कर दिया भाई। हाँ, इज्जत चली गई तो दोबारा थोड़ी नहीं वापस आवत है। ए हे मलकिन, देखो, यही मारे हम कहे ना कि, हैं, रहे देवाऊ ना, लेकिन तू नाहीं मानिउ। जी देखो, अपने नैहर आन है, क्या का नहीं बिटिया का शौक होता है कि अपने नैहर जाए, माई बाप से मिली, भाई भौजाई से मिली, भतीजा भतीजी से मिली, हैं? हे, देखो, हमका पूरा यकीन है, अम्मा हमरी और बप्पा हमका माफ कर दीन होइहैं। हाँ। बूढ़ा, ए बूढ़ा, तू यहाँ छकड़ी चरावे आई है? तू कहाँ कहाँ हेरन है? वाह बुढ़ऊ, दौड़ा चला, ई ना कहे ला तू बेरन वारन उजारी चल के बैठावे का है, सबके धान वान बैठा जाता है। हाँ, आ तू हमरे लगे चला आओ, चार ठो चौवा चांगर रखे हन, ओका हम ही चराई तो चराई जाता है। अरे बूढ़ा, तो हम अकेले का करी जाए के खेतवा में यहाँ? तू तो छगड़िया खोले रहती हो हरदम। चलो तू साथे ना हुआ, हैं? खेते चलो उजरवाऊ चल के साथे, अब अकेले हम कितना उजारब? कुछ तो करते हो, कुछ तो खेती बाड़ी में यहाँ काम करते हो, लेकिन चले आए हो यहाँ। हाँ, इधर उधर घुमड़ैया करो, बैठे अब की धान पिसान सहीगर। सासू अम्मा, हे सासू अम्मा, तू का करे आई है भतार काटा? सासू अम्मा करती करती हो। सासू अम्मा है, तहार बिटिया आई है भगनौ। देखियो बूढ़ा, देखियो, कटे घाव पे मरहम लगा रहा थी। हाँ, देखियो, कौन मेर के मजाक उड़ावत ही यहाँ। ए हे, नानी हमरे, उ तो भतार काटी जौने दिन हमरे घर से भाग के गई रही, वही दिन उ हमरे लेखे मर गई ही। हैं? ओकर का नाम जस लेती है? उ कहाँ हमरे घरे आई? हे सासू अम्मा, हम झूठ नहीं बोलित है। चलो, चलो घरे चल के देखो। हाँ, नंदरानी आई है अपने आदमी के साथे। हे, हे बूढ़ा, आओ चली देखी तो, आखिर का करे आई हैं यहाँ? हाँ। आज तो उनका भतार काटो भदरा उतार लिया भाई। हमार सबका इज्जत माटी में मिलाई के अब हमरे दुआरे का करे आई हैं? हैं? अब का करे आई हैं वह, जब हमार उनका कोनो रिश्ता खत्म होई गवा? तो चलो सासू अम्मा, खटिया बैठी हैं। हाँ, आज तो इनका चाहे बिटिया हुआ चाहे जे हुआ, आज तो इनका अच्छे से बताई। बूढ़ा है, रुका नहीं दिया का है, आपन सबके हमार तो पगड़ी उछाल के गई हैं। अब का करे आई हमरे दुआरी? तू बुढ़ऊ, छगड़िया हाँक लेके आओ। हाय, हाय, हाय। चली देखी तो, बिटिया हमार अब का करे आई, नखुना हमार कटाई चली गई ना। हे, तू हमरे घरे का करे आई? जौने पाँव आए वही पाँव लटके चला। नहीं, अब बेटवा दिया खथियो, यही से झोथर झोथर। सासू अम्मा गोड़ लागी था। अरे सासू अम्मा, हमका आशीर्वाद दिया, हैं? मने इतना दूर काहे भाग गई? ए अम्मा हे, देख रे अम्मा, हमका मारिस ना, नहीं फूट फाट जाबे रे अम्मा, हैं? अब अपने घरे जाबे ससुरिया, त हमरी जेठानी ओठानी मजाक उड़ाई है। हाँ, हैं? हमका वैसे अम्मा हो, कहती है भगनी हो भगनी, हैं? तू भाग के आयु है, तोहर बाप महतारी से कोनो रिश्ता ही नहीं है, कबो तोरे दुआरे भाई ना आवे झाँके, ना तोहर बाप महतारी आवे, ना तोहर भौजाई आवे, सब ताना मारत रे अम्मा ताना। नानी हमरे जब भाग के गए रहे नकवा कटाई के, तब नहीं जानी रहा, अब का करे हमरे दुआरे? माई, देख, प्यार किया कोई गुनाह है, हैं? भाग के शादी कर लिहन। हे अम्मा, हम खुश हन, अपने घरे खुश हन, तुसे कौनो शिकायत नहीं रे माई। हे माई, दुआरे पर से भगाओ ना माई, हमार मान सम्मान इज्जत वैसे नहीं होता है। देरानी जेठानी हमार ससुरे में करती, कहती तू भगनी हो भगनी। सासू अम्मा, हमरी मालकिन का सबे ताना मारत है। हे, हे सासू अम्मा, देखो, आई हैं, हैं? तोहर बिटिया हुआ है, चलो माफ कर दिया। जौने दिन तू भाग के गयू रहा ना, वही दिन जानियो हमरे लेखे तू मर गयू रहा। हाँ, खाओ, और तोहका रहे का तो एक दिन आज रह लियो, दिन बिताओ, ओकरे बाद में बिहान सुबेरे उठो, चलता बनो। तोहे सबका देखा नहीं चाहित है, न कोई के सामने परियो, हैं? हमार सबका इज्जत माटी में मिलाई दियो रहा। अरे माई ठीक है, बस एक रात हमका गुजार ले गए कि हमरी जेठानी देवरानी ताना न मारे कि नैहर से भाग के आयु है, हैं? कोई तोका एक लोटा पानी नहीं पूछे, न तोरे घरे दुआरे आवत है। हमहू गर्व से कहब कि गए ना अपने नैहर, मान सम्मान इज्जत भवा। आई रे मोरी मैया, सासू अम्मा भगनी कहिया बना देती है घर मा। हाँ, हैं? जौन हमार सबका आदमी का इज्जत उछाली सी। कहाँ ही बूढ़ा, कहाँ ही बिटिया दमदा हमार? कहाँ है, का करे आए हमरे घरे? ए बुढ़ऊ, हियाँ आओ, हियाँ बैठा, बैठा, बताई दा है, तब मार गर्मी दिखाओ। का करे हमरे घरे वो आई, हैं? कौन मुँह लेके आई? कह दो हमरे घर से निकले, निकले, हैं? जौने दिन भाग के गई, वही दिन से जान ले हमार इनका रिश्ता खत्म हो गवा। अब हमरे घरे का करे आई दुआरे? बुढ़ऊ है, देखाओ, हैं? ज्यादा गर्मी न देखाओ, बस रात भर रुके बिटिया चली जाई। हाँ, अब जौन हुए के रहा होई गवा, हैं? बिटिया हुए आखिर, हैं? वही कोखिया से बेटउआ पैदा करेन, वही कोखिया से बिटिया, हैं? अब ऐसे कैसे भगाई दी? देरानी जेठानी उनका ताना मारती हैं, भगेड़ी भगेड़ी कहत ही। हाँ, हे बुढ़ऊ, रहाई दो, रात भर के बात है, ज्यादा गर्मी न देखाओ। बूढ़ा, कहो तो घरा दुआरवा सब लिख दी, बड़ा तोहे दया आवत है। हमका दया वा कुछ नहीं आवत है, हैं? अपने मर्जी के शादी करी ना, हाँ, तो अपन भोगे, हैं? अगर हमरे सबके रजामंदी से करे होती, तो इज्जत से अउती, इज्जत से जाती, हैं? कोई कुछ कहे वाला तो नहीं रहा, हैं? हमार दादा पगड़ी उछाल के चली गए, हैं? भारी समाज में जाए तो कहूँ बोले लायक नहीं छोड़ी सी। यहाँ से बकाते फलाने बिटिया भाग गए, तू आए हो बोले। बुढ़ऊ का करबो, हैं? एक रात के बात है, गुजार लिए दियो ना, हैं? मानी तो से गलती होई गवा है, तो गलती का अपने पछतावा करत ही। हाँ, कबो मौका के शिकायत कर दी सी कि हमारा आदमी यही मेरे करता, हमका खाना पानी नहीं दिया था, हैं? हैं? का वाय मार बोलत हो? हमरे निगाह में गलत ही तो गलत ही। ये बूढ़ा, समझाई दियो अपने बिटिया का कि हमरे आगे आई है ना। हाँ। अब जब बहरी अंगनमा हो सखी खनकई कंगनमा, खनकई कंगनमा सखी खनकई कंगनमा, जब जब बहरी अंगनमा हो सखी खनकई कंगनमा। छोटकी, हे छोटकी, तू यहाँ झाड़ू वाड़ू मारे बाझी हो? हाँ, हुआँ नंदरानी आई है, रात हियाँ बसियारा करी है। ए दीदी, तो बताओ तू ही का करे का है? हैं? अब हम का करी? अब झाड़ू वाड़ू मार ली तो संझा हुआ तक खाना वाना बनावे का है। हैं? अब का कर सकित है? हाँ छोटका, अपने सबके आदमी का नकवा कटाए के चली गई ना, भतरा काटो नंद हमरी, अब का जनी का करे आई हैं हियाँ। हाँ, हे, हे, हम तो कहित है रात भर कौनो में रहें, सुबेर हुआ तो इनका एक ठो लुगा साड़ी दइ दियो, भगाओ हियाँ सनी, जाए आपन, है नहीं तो। सही कहती हू दीदी, सही बात है, हैं? नाक कटाए के चली गई, तब का करे हियाँ आई, हैं? मान सम्मान इज्जत से गई होती, जहाँ माई बाप बियाह करे होते तो कितना इज्जत होत है। हाँ, भाग के गई ना तो फिर बाद में का करे चली आई हैं? तब तो नहीं सोचिन कि हमार नैहर से रिश्ता नाता खतम हो जाए जब भाग जावे तो। आई तो छोटकी, का जाने का करे आई हैं? हाँ, ज्यादा आइटम आइटम नहीं बनावे जरूरत है गर्मी में यहाँ। हाँ, दाल चाउर रोटी सब्जी बनाइ लीस बस। ठीक है दीदी, ठीक है। कंगना दिया के मोरे ननदी जरी गईली, कंगना दिया के मोरे ननदी जरी गईली। लाई कई दिहले सजनवा हो सखी खनकई कंगनवा। जब जब बहरी अंगनवा हो सखी खनकई कंगनवा। पतोहिया, ए पतोहिया, मलकिन, अरे एक लोटा पानी ले आओ, खेते गए नहा। ए है भौजी, तू रहाई दे, ला हम बाबूजी का पनिया दइ दीत है। हाँ, वैसे मिल लीत है। अच्छा चलो ठीक है, ले जाओ नंदरानी, तोही दे आओ। भगवान, बप्पा हमका माफ कर दीन हुए, पूरा उम्मीद है। हाँ, पूरा कोशिश करी तो बप्पा हमका माफ कर दीन हुए, लेकिन का करी, मजबूरन भागे ना मजबूरन। हाँ, हम तो कहत रहन हम शादी करबे तो वहीं से, उन्हीं से करबे, नहीं तो कोई और से नहीं। लेकिन अम्मा बप्पा माने तैयारे नहीं रहे, तब हमका भागे पड़ गा रहा। नहीं काहे का भगतन, अगर हमार दुनो जन के खुशी खुशी बियाह गौन कराए दिया होते। हाँ, ला लेट लीत है, बप्पा के दीत है पनिया पी लिया। बप्पा नमस्ते। हे बप्पा, लिया, लिया, पनिया पी लिया। नमस्ते जाए तू भाड़ मा, तुसे क्यों पानी मांगिस रहा, हैं? तू हमसे रिश्ता नाता न लगाओ, हैं? पानी लेके आने लियो बाबूजी, पी लियो, पी लियो। हाँ, चुपचाप यहाँ से चली जाओ, हैं? रात भर का ही, सुबेरे तोहका चली जाए का अपने घरे, समझ गयू? हाँ, तोहका तो नहीं बुलाए ना। बाबूजी, अभी तोरे मन मा क्रोध है, हमका माफ नहीं करे। हे बाबूजी, देखो, हैं? हे बाबूजी, ससुरे मा सबे हमका ताना मारत, हमरी जेठानी देवरानी, कहती भगौड़ी हो, हैं? तोर माई बाप कबो हाल चाल नहीं लेते हैं, तू नैहर मा कबो पूछी नहीं जाती हो, यही मारे बाबूजी चली आयन है। हे बाबूजी, गलती तो करन है, लेकिन हमका माफ कर दियो। हाँ, हैं? हम देखो नैहर मा यहाँ कुछ दिन रहा चाहत रहन। अगर इज्जत सनी हमरे सबके रजामंदी से बियाह करे होती हो, तो जितना मर्जी आउती जाती रह सकत रही हो। हाँ, हैं? अपने मर्जी का करी है, तो काहे यहाँ दिखाई पड़ी? चलो यहाँ सनी, तोहका हम तो देखा नहीं चाहित है। हाँ, रात गुजारे का गुजार कर अपने घरे चलता बनो, समझियो? इतना प्यार से पानी लाइन कि हमार बाबूजी हमका माफ कर दीन है, लेकिन अबही मन मा क्रोध है। का करी हम? हम तो जौनी दिन भाग के गई ना हमार बिटिया, वही दिन हमरे लिए मर गई है, नहीं तो, हैं? हमार सबका इज्जत माटी मिलाई दीन ना, थू थू अबही होत है। हाँ, अरे का गाँव घर के सब देखिहैं तो कहिहैं तो अपने बिटिया कहिहैं फिर थुक के चाटत हो, हैं? आई गई फिर रख ली हो, यही मने कहिहैं, हैं? हमही कहिहैं थू थू करिहैं, हाँ, हैं? बस यही में इतना भलाई है, वह सुबह इनका सबका भगावे का है, जाए अपने घरे द्वारे कि कोई देख ना पावे। हाय रे दादा, यह ससुरवा सोवत है अबहीं, एका चढ़े ले तो मारित है, जाए अपने घर का, सुबियर होइगा सुबियर, हाँ। अरे दादा, के मारिस हमका, के मारिस? ससुरऊ नहीं का कहे ना, सुबेरे उठ के चले जाए, अबही तो सोवत है, हाँ? भाग यहाँ से, भाग उठ के जल्दी, जल्दी जाओ अपने घरे। अरे ससुर जी, उतरबे तब तो उठबे, जाइत है, जाइत है अपने घरे। हाँ, चुप्पे अपने मलकिनी का उठ लियो, आ यहाँ से खसकाओ, समझो? आए यहाँ ससुरारी, तो ये ना हमारे बेटिया भगा लेके गयो है। अरे दादा रे, जाइत, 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 चले जाइत है। अरे नाश्ता वास्ता तो कराई दियो। जा देखी हमार मलकिन यहाँ कहाँ ही, जल्दी कहीं यहाँ से चलाओ, यहाँ सब दुश्मन हैं। हाँ, देखत हो, दामाद वही है घर के, जान लियो। हैं? ससुर जी सुबेरवा हमका चढ़े लात मारी। चले जा यहाँ सनी, अरे तोहर पटक पटक के मारब। हाँ। आइल महंगाई के जमाना, बलम जरा जम के कमाना। सासु ताना मरिहैं, ससुर ताना मरिहैं, नैहर में नहीं ठिकाना, बलम जरा जम के कमाना। नैहर में नहीं ठिकाना, बलम जरा जम के कमाना। आइल महंगाई के जमाना, बलम जरा जम के कमाना। अम्मा कहिन ना, बाबूजी कहत रहे, हुआ सुबेर चली जाए। हाँ, अब लाओ, सही रहा, बना रहा रात का, हाँ, ये जिन तली नी भौजी, लाओ खाई पी के, फिर चलित है, निकलित अपने घरे चलता बनित है। जान ले, एक रात के लिए पनाह दे दिन, वह इतनी बड़ी बात है। हाँ, कितना मजा आवत है, नैहर के सुख चैन कुछ औरे रहत है। हाँ। ननद रानी है, खाई पी लीवा, नाश्ता पानी होई गवा है। यह लो, पकड़ो यह लहंगा, अब दुइ ठो साड़ी छोटकी अपने देखी ना होई। ले हलिया, ले जा पहिन लिहू आपन। हाँ, शौक पूरा करियो, शौक पूरा। भौजी हे, ई का कहत हियो, चलता बनी। अरे खाना वाना भी बन जाए दो, खाए पी ली तो तब जाई तो है। हाँ, काहे इतना जल्दी अकतान ही, सबे विदाई उदाई करे देती हो। अरे नंदरानी वाह, कवन मुँह लइके नैहर मा आयु है, जब नैहर से भाग गई भगना, हैं? अगर इज्जत सम्मान से बियाह गौन हुआ होता है, जितना दिन मर्जी अउती रहती हो। हाँ, सुबेरे गई रहा बड़की जीजी हमरी जेठानी गोबर फेंके, जे देखते नखुना फाड़ देत रहा कि भगना नंद का अपने घरे रखे ही। हाँ, हैं? हमरा सबका थरिया लोटा बंद करइबे यू। समझियो नंदरानी, हैं? जेई देखो तेई कहत रहा, अरे तोहरी नंदरानी कहाँ भगना वाली, हैं? इधर उधर गई मटकी हुई, तबे तो सब देखी सी। अब यहाँ जल्दी से चलो, निकल लियो यहाँ से नी। हाँ, अपने आदमी लेके। ठीक है भौजी, जाई तो चली जाई तो। बाय बाय, जाओ, जाओ, अब आयु ना हियाँ। देखा तो सब हमें कैसे भगावत है। अरे मोरी मैया, अम्मा से नहीं भेटाई पायन। जाओ, जाओ, भेटाई लियो बाद में यहाँ सबसे। हाँ, मिले भेटाए वाला करमोय करई हो। हाँ, भगना कहूँ का खाता हो, हैं? प्यार करे तो का शादी कर लिहन, हैं? मंदिर में जाए का, जब भाई माई बाप नहीं शादी कराए, प्यार करा कोई गुनाह है, हैं? हाउ देखो हमका इतना मानत मुहाता है, इज्जत सम्मान करता है, और का चाहिए हमका? लाओ चली जाई तो का करे, एक रात रह गइन बहुत है, हैं? जौन जेठानी देवरानी हमरे ताना मरती रही कि भगड़ी हो, तार माई बाप नहीं फोन करता ना तार भौजाई हाल चाल लेती है। चलो उनका कहा लागता होइगा कि आ देखो इतना दिन पर गए ना, हमार भौजी लहंगा दीन, साड़ी लोगा दीनी, देखाई तो ताना तो न मरिहैं। ए गलियाँ ये दोबारा यहाँ आना ना दोबारा, अब तो तुम हुई परदेसी कि तेरा यहाँ कोई नहीं। चल रे छोटकी चल, गए भतरा काटी, बड़ा अच्छा गौनई गाई है। हाँ, हैं? एकरे मुँह पर गावे चाहिए कि जब भाग कर गई तब नहीं जानी रहा, अब नैहर आई, नैहर से रिश्ता नाता जोड़ावे। दो दिन बाद। बेटउआ, हे बेटउआ, पतोहिया रे, अरे मोरी मैया, अगर हमका का होइगा अचानक। सासू अम्मा, हे सासू अम्मा, ई का होइगा तू का? काहे न दे चिल्लाती हो? अरे पतोहिया, लागत है परनवा निकल जाए, लागत है भगवान घर से हमका आई गवा। अरे मोरी माई, अरे मोरी माई, हे भगवान, ये का होत है? हमारा अजीब सा मना होत है रे पतोहिया। ससुर जी, हे ससुर जी, हियाँ आओ, ससुर जी। का हुआ रे पतोहिया, काहे आवाज मारती है? हे बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, हमका जल्दी से डॉक्टर के यहाँ ले चलो। ससुइया नहीं ले जाता है, पता नहीं कैसे जियरा होत है बुढ़ऊ। ससुर जी, जल्दी से सासू अम्मा का डॉक्टर के यहाँ ले चलो, उठाओ, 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 सासू अम्मा का का होइगा? बूढ़ा, हे बूढ़ा, का होइगा तू का? बूढ़ा, बूढ़ा हो, बोला। अरे बुढ़ऊ, अरे दादा, लागत है बुढ़ऊ, अब ना बचबे। अरे मोरी माई। ए पतोहिया, जा जल्दी से बूढ़ा का हॉस्पिटल ले चली, लागत है बहुत सीरियस है, आखिर का होई गवा? बूढ़ा, बूढ़ा, हे बूढ़ा, ई तो बूढ़ा हमार बेहोश होइ गई। हे जिज्जी, हे सासू अम्मा का का होइगा? अरे छोटकी पता नहीं, हम आइन देखेन बहिरवा चिल्लात रही जोर जोर, अब बेहोश होइ गई, बेहोश। ससुर जी, का ताकत हो, जल्दी हॉस्पिटल ले चलो सासू अम्मा का। हाँ, हाँ, पतोहिया, ले चली तो है। चलो, चलो, चलो जिज्जी, चलो जल्दी से चलो, सासू अम्मा का कुछ ना होइ जाए। ए सासू अम्मा, तू का कुछ ना होई, हमार सासू अम्मा हो, तू का कुछ ना होई। का होइगा हमरे बूढ़ा का, अभी तक डॉक्टर काहे नहीं आए, कुछ बताए। ससुर जी, कुछ ना होई, सासू अम्मा ठीक होइ जाई हैं, जितना रुपया पैसा लागे अपना सब लगावा जाई। ससुर जी, एक बार डॉक्टर का आवे दियो, देखो बतावत है कि का भवा है का नहीं। एक्सक्यूज मी, हाँ डॉक्टर, बोला जाए, का भवा हमारी मलकिनी का? अम्मा, अम्मा, कुछ ना हुआ तू का। नंदरानी आई गई तू, तू आई गई। मने का कहा चाहती भौजी? मने हमारी अम्मा हॉस्पिटल में ही, हम ना आई। देखिए, उनकी हालत बहुत गंभीर है, उनको हार्ट अटैक है, हार्ट अटैक। डॉक्टर साहब, हमारी अम्मा का बचा लियो डॉक्टर साहब, जितना रुपया लागे हम दिए के लिए तैयार हन। हमें चाहे खून ले लियो डॉक्टर साहब, हमारी अम्मा का जो कुछ भवा हुआ है, जल्दी से इलाज शुरू करो। ठीक है, आप जल्दी से 1 लाख रुपया काउंटर पर जमा कर दीजिए। ठीक है, उनका ट्रीटमेंट शुरू करते हैं। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, आप ना हमारी सासू अम्मा का इलाज करा जाए, हम अभी भर के आइता है। चलो ठीक है, पैसा आप भरने गया है, ठीक है, अब आप घबराओ ना, ठीक हो जाएंगी जल्दी। बिटिया, हमका माफ कर दे बिटिया हमार, हमका माफ कर दे। तुम्हें बिटिया गलत समझे, लेकिन आज तू ही न मौके पर आके खड़ी भई बिटिया। अगर तू ना आई होते तो हमार मलकिन चल बसती। ए नंदरानी, भले लव मैरिज करी है, हैं? लेकिन देखो, अपनी अम्मा का हालत सुनियो, भागी भागी दौड़ी दौड़ी आयु, हैं? सुख दुख मा साथ दियो, और का चाही? हे नंदरानी, हमहू सबका माफ कर दियो। एक दिन का खरती आयु रहा, हैं? अपन नैहर मिला भेटाए हमका हमसे सबसे, हुआ सुबह तो सबका भगाई दीन गवा। हाँ, नंदरानी, हमहू सब बहुत बेइज्जती करा गा। आज दुखे मा तुहिन कामे आयु, नहीं तो हमार सासू अम्मा चल बसती। कहाँ हमरे सब केतना रुपया पैसा रहा। हाँ हमरी बिटिया, आज तू खड़ी भयू, खड़ी भयू बिटिया। हे बिटिया, दुख मा तू हमरे ठाड़ भयू। और का चाही बिटिया, हमका माफ कर दे। दामाद का अपने सोवत रहे, सुबेर हुआ तो एक लाठी मारेन, एक लात मारेन। हे बिटिया, हमका माफ कर दे। आज वह दामाद हमरे मलकिनी खरती भाग दौड़ करे, रुपया पैसा जमा करता है। ए बप्पा, भले हम भाग के शादी कर लिया ना है, लेकिन तू हमार बाप, महतारी, भाई, भौजाई हो। हाँ, भले भाग गेन तो का भवा, बिटिया के नैहर से बहुत नाता रहता है, नैहर से थोड़ी ना नाता रिश्ता टूट जाता है। हाँ, हे बाबूजी, जितना रुपया पैसा लागे हम लगाइब, अपनी अम्मा का हम जान बचइबे। ए भैया बाबू लोग, देखो हम कितना गलत करेन है, हैं? अब देखो कोई नहीं साथ दे आवा, जे थू थू करत रहा कि तार बिटिया भाग गई, भाग गई, हैं? वह आज हमार बिटिया मुसीबत पर ठाड़ भई। आप लोग का स्टोरी से का सीख मिला, कमेंट जरूर करी। जे चैनल पर नया सब्सक्राइब कर लिया, ठीक है? और देखते रहो अनीता कार्टून 43।